है बहिनी, हम नाई राखित। कौनो राय रोस नाई है हमसे। वो बहिनी, राय रोस लाग राखी, लस्तगा लागे, तब चल के आओ हमरे घरे, तू हमार सर सामान देखो, त हम जाई तुहरे घरे, तहार सर सामान देखी, त काल के दौर हमें बोली मारवे। जैसे बहिनी हम तुहे कौनो सामान नाय दिहा, नाय मांगे आयु, और हमार नाय मन कहिस दिए कहिया, और तू हमरे घरे देखे सुने आयु, आय? देखे सुने आयु हम नाय दिहन, त तू काल के दौर काहे हमें बोली मारव, आय? अरे तब तो हइये है जीजी, काहे केउ बोली मारे? हाँ, जब केहू नाय दिया के मन कहिस तो नाय दिहा केहू, अब केहू कमाए थोड़ी ना दे दिया था केहू कहिया। ऐसे बहिनी अगले सलिया हुए तो तौरी सलिया हुए। हाँ, तौर से सलिया तो हुए जानो, अगले सलिया तो रहबे नहीं की ना। तौर से सलिया हमरे नैहरवा से आवा खिचड़ी, तो भैया हमरे सकठिया बदिया मैया खिचड़ी दिहिन, और उर्द दिहिन, और तिलगंजी दिहिन, भियली दिहिन, और कम से कम रहा हुए एक बोरिया चाउर, और 50 किलो रे उर्द रहा हुए, 50 किलो तक कम नाहीं रहा हुए। तब तू देखी हुई, तब तू दूसरे दिन काहे मांगे आई हमरे घरे? हे अम्मा हे, लागत है बड़की अम्मा तुहरे बुराई बतवात हिन कौनो। बतवात होइहैं, बतवात होइहैं। नहीं अपने काने सुनब, तैहा एक्को करम बाकी ना लगाइत केहू के। हे, जितना चाहे जे अपने आप का रउताइन बने ना, हमसे ना बन पाई क्यों। छाती फाटत होई ना देख के हम्मे बैठी है नन्हरिया ना सब काई। हाँ? देखत, देखत के सुनावत हिन बहिनी। अरे हमरे या सजा सहात है इनकाई। नाई तो यह टंगरिया लतवा रखत, या हथवा से पकड़ चीर दिया तुरंत ही नाई। अरे चुपाई मारो जीजी, का कहा जात है, बांदर मारे गुहे हाथ बहे वाला हाल है। कवन जरूरी बोले कहिया? अरे जइया बात बात पर नुकुस निकाले, तेका गुहनी है बराई दियाई। ता बहिनी माई सही ना तो हम करें रही तो है। हेलो, हाँ बप्पा, आज आवत हो? आज का करे आवत हो? खिचड़िया बिना लइके आवे चाही तुहैं। मत दूर से चल दिहो आजिन। ये दादा, बप्पा क फोन आवा है जिज्जी वाते। कहूँ बहिरे बहिरे रहत हैं? रहत हैं, बम्बई रहत हैं, पूरे परिवार से। बूढ़ा बूढ़ा छुगड़िया हैं हियाँ, और अपना सब हुआँ रहत हैं। ये दादा, इनहू नीक बने चले है, खिचड़ी लेके आवत है। ये एक्को साल जब से गवन बियाह भवा, तब से एक्को साल लेके नहीं आए है कि आए हुए। अब से न जानी पता नहीं झूठा बतवात हिन कि फुरे बतवात हिन। अच्छा बहिनी, इनके आजी बाबा के नाई राखे हैं, बम्बई वाले गए हैं। अही रे हमार मैया, बहिनी हम तो सुनी तो हमार रुआवा थर्राए जात है वो। अरे तू का भगवती खाए नास कटउई, तू अपन लड़कियन बच्चन का संभार के लिया था बहिनी। अब बूढ़ा बुढ़ऊ का बनावत है, सबके छाती फाटे लागत है खवावत। अही रे हमारी मैया, अरे तो वह गुना तो सीखे ही न, वह सीखे ही ना, इन्हीं पसारत ही। अरे तो बतना कवन जरूरी रहा, 50 किलो उर्द लावत हौ, 1 कुंटल चाउर, तिलगंजी भेली, कतना खाई लिया बे हम। नाही, नाही, हमरे खें गाँव में नाही बाँटा जात है। का कत्ती गाँव में दियाई? अरे केहू कब्बो जिंदगी में दिए त करे खें दिया बहु करे। है नहीं तो। हाँ, हम केहू खें गाँव में नाही देता है। ये दादा बहिनी, अब से तो एतना आ जाई कि गाँव टोला खाई का खाई जाई हो ललका। पाए भयु जीजी, पाए भयु। ओकरे हाथे जब फुटा बतासा पाई तो कहो। ये जीजी, तेरे मोबाइल में मैसेज आवत है, वो कुछ टुन्न टुन्न। आय? अरे, अब वह का सबका कवन जरूरत है धोती कपड़ा के? हे, खिचड़ी पिचड़ी में धोती कपड़ा के दिया था। यहाँ के हो खिया चौरा आवे जुआग ना आई रहा था, तो तेरा कुल्ले का करे दिया दिया था, हाँ। हे बहिनी, बरही छट्ठी में तो अइबे नाई करे है कब्बो। जिंदगी में यहाँ दो दो तीन तीन लड़के भया है, उनका हैया पकड़े, ना अपने नाती खत्ती खाली कपड़ा लाए है, इनहू खत्ती नाई लाए रहा कि लाए हुए। अब बूढ़ा का हम्मे तो चूल्हा भता दे जाए दियो। ये एक बरम रोमा तक उखाड़ के नाई दीसे दहिजरे पुत की दई दीसो तीन तीन लड़के भये। बरहा छट्ठी में लेके आए रहा। अरे बौरही भाई, कौनो में लेके ना आया रहा। हमरे अखियाँ त तीनों लड़कन मइहाँ, तीनों चारों देवरान जेठान का, बूढ़ा के, बुढ़ऊ के, नंद के, नंदुआ के, एतना जन के कपड़ा आवा रहा। बहिनी, हम अम्मा सम्मा नाई कटूसी कइ पाइत है। हम कहित है, हम्मे 2 रुपया चाहे कमाई दिहो, लेकिन हमरे देवरान जेठान का बोली मारे मौका ना दिहो। अरे, तब तो भैया जीजी, तुम्हें केतना दे दिहो, तो तहारी क्यों न दियखी? अरे, तू झूठे बताई देबो कि हम एतना पाए न, तो सब विश्वास कइ लेई, आ जवन दूसर का पाई, वही तो जानी ऊ। तब बहिनी, एक्कौ रुपया नाई दिस कबो जिंदगी मइहाँ। ऐसे आवत है, बैठा रहत है, चला जात है, नइया फुटहा बतासा कब्बो लावे कि लावे। लड़का कहिया ना ना आया, ना ना आया, ना ना आया। अरे दहिजरी पुतऊ, नकुना लज्जा ना है तोरे, 2 रुपया पार्ले बिस्कुटवै ले आवा करो, आय बहिनी, गलत कही तब कहो। अरे तो बिज्जी ना जाने नट्टंग नाट कटार है बिट्टा रोज बाढ़त है। अरे तब ठीक है बप्पा, नाई मनते तब ले आओ और का। वह देख ले बहिनी, धोती कपड़ा आवत है अबसी। अरे जिज्जी, कौन पता अबसी तुहू पाओ पहिने कइहाँ। बाबा उरे हवा, भगवान रुआ जी ना करे पहिने कइहाँ। अरे केकरे धोती कपड़ा आवत है रे? हैं? हमरे तबसी नैहरे धोतियो कपड़ा आवत है। अब देखियो ये जब तक पहिन न ले धोती कपड़ा तब तक सुनावा करिहैं। अरे छोड़ा जीजी, तोरे मोबाइल तबहिने से टुनुन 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 मैसेजवा आवत है। देखी का कही हुआ रे? देखा तनिक भर। आही रे हमारी मैया, या बहिनी, गबुआधर के बिटिवा के वीडियो हुए हो, नाच के डाइस ही। अही रे हमार मैया रे दादा रे दादा, या बहिनी नाच नाच का दुनिया संसार का देखावत ही नहीं आई। अही रे बहिनी, अब नाई जुग बाकी है हो। ये बहिनी, यहाँ लड़कवे कुल हमार देखत रहे कल्हिया, त हम केन भैया हमहू देखी, तब कुल हमें नाई देखाइन। जानिन होइया कि जइहा त टोला भरे में कइहैं। अही रे हमारी मैया, ये बतावा बहिनी, दुनिया संसार देखत है मोबाइली पइहाँ। अरे तहारी कवनी इज्जत रही गा हाथी? तो यही में ना बोरे में लागी गबुआधर के। तोरा बेरामी धरे तू का हैया पकड़ी लिए दादा। अब नाई जुग बाकी है बहिनी, ये सबे पैसा कमाए खातिर का का नाई कई डारत है। ये हमारी मैया, अब बिटिया जन होई के नाचत हो, तुम्हें क्या कुछ कही ना? या जीजी, यही गलतियाँ नाई है हो। अरे जही देखो तही नाच नाच डावत है। आई छोड़ा बहिनी, हम सब का करी हो, हैं? क्या का करवा का जाई? अरे बहिनी, भजन वजन गाई के डाया होते ताऊ। अब जीजी नीक सु गावत ही हुआ, जवन जवन गाना गावत ही कि मन मोहि जाए, तै नचासिन रही ने। चलो ठीक है बहिनी, रख दी ना तो लड़कवा हमार मार डरी है, बिल्कुल रिसियाए लागत है, केहू कुछ कहब तैसे। अरे जीजी रखा हुआ इसे दादा, हमसे सबसे का मतलब, जई कही चार गारी इधर चार गारी उधर, पाई कवन फायदा का है हमें सबका हुआ। अरे बाप रे बाप, जिज्जी तनका सामानवा देखा पिछवा हो। अरे राम रे राम, एतना खिंचाई के करे आवत रे ललकी। या जिज्जी झूठे नाई कहत रही, फुरहिन लइके आवत रही के बपवा हो। हाँ बहिनी, जाई देखी फोना करी, हमरे खें दहिजरी पुतिया बहिन लइके ना आए। ये ना तो जिंदगी भर बोली मारी भतरा काटी। चलो बप्पा, उतार के एका लइके चलो घर मा रखो, चलो पानी धानी पी लो तब जाओ वही लागे। राम रे राम, एतना तो हमरे गौने थौने में नाई आवा रहा। या जिज्जी, ये कहाँ जाती हो हम्मा छोड़ के? आओ बहिनी, यहाँ हम फोन करे जाते पे नैहरे। चलो लइके बच्चा कुल।